तो भैया रे नमस्ते, प्रणाम, कैसे है भैया? उम्मीद करते हैं स्वस्थ हुआ, मस्त हुआ, दुरुस्त हुआ, जे जहाँ हुआ एकदम मस्त हुआ। तो भैया रे आज बहुत दिन बाद फिर से लाइव आ चुका है। तो बताओ कैसे आ गया भैया? तो भैया रे फटाफट जुड़िया जा सब लोग लाइव में। तो हमके भैया बहुत दिन होइ गए बातचीत करे, आज भैया रे से बातचीत कर लिए थोड़ा, काहे से कि बहुत दिन होइ गए बातचीत करे भैया रे से। तो भैया रे बतावा कैसे हाल गया, का हाल चाल है? कृष्णा गेमिंग, का भैया कृष्णा कैसे आहो, का हाल चाल बा? उम्मीद है स्वस्थ हुआ, मस्त हुआ, जबरदस्त हुआ। सोनी प्रतापगढ़िया, फर्स्ट मैं हूँ। तो भैया सोनू कैसे है भैया, का हाल चाल भैया? सोनू कहाँ से है? कृष्णा गेमिंग, आप कैसे हो भैया? कृष्णा हम मस्त है यार, आप सुनाओ, आप कैसे हैं कृष्णा? का हाल चाल बा? आर्या कुमार, और भैया आर्यन कुमार कैसे है? अमन यादव, हेलो भैया। हाँ भैया अमन कैसे है, बोला का हाल चाल है अमन भैया? भैया जे जे जुड़ा गया लाइक कर जा लाइव के, फटाफट लाइक करा जाए। इसके बाद बताओ जा कि कहाँ से आ गया, बताओ जा भैया कि कहाँ से आ गया। जौने हम जानी हाँ कि हाँ भैया रे यहाँ से हैं, तो दूर से हम बातचीत करते हैं, हमको अच्छा लागे जब ये जानब कि हाँ भैया यहाँ से हैं। कृष्णा, शादी खत्म हो गई आपकी? हाँ भैया शादी यार हमार खत्म होइ गवा अच्छे से, आप सबके आशीर्वाद से, आप सब कृपा से शादी संपन्न हुई है। तो बताओ भैया कृष्णा गेमिंग जी, कहाँ से हो भैया कृष्णा? अमन यादव भैया आपसे बात करनी है। भैया अमन बतावा का बातचीत करे भैया? बिल्कुल यार, हम तो बातें करे भी तो आई है भैया अमन, आप सबसे बातचीत करे भी तो हम लाइव है। बतावा का बात करे बा? कृष्णा भाई कहाँ से हो भैया? अमन जी आप कहाँ से हो यार, बताइए। सोनी जी आप नहीं बताए आप कहाँ से हैं। सोनी प्रतापगढ़िया, सूरज भैया कहाँ गए? सूरज अपने घर पे हैं, हम अपने घर पे हैं। सूरज हमारे भांजे हैं, हम उनके मामा हैं, हम अपने घर पे हैं, सूरज अपने घर पे हैं। कल जब शूट होगा तो वही शूट, मतलब शूटिंग में सब मिलेंगे। अमन यादव सुल्तानपुर, अरे भैया यार सुल्तानपुर से हम। चला भैया, ये जान के बहुत खुशी होत भैया कि आप सुल्तानपुर से हा, बस हमारे वीडियो देखा था, अपन प्यार दुलार आशीर्वाद देता, ये जान के बेहद खुशी होत बाटे। करमराज, प्रभात भाई, सूरज भाई, राम राम। मैं कामराज वर्मा सुल्तानपुर से। भैया कामराज भैया राम राम। तहे दिल शुक्रिया भैया। जय कृष्णा, जय राधे राधे, जय शंकर भैया। बिसाहुन्ना जोड़ के भैया प्रणाम है भैया। कामराज भैया बतावा कैसे है, का हाल चाल भैया? सोनू, सोनी प्रतापगढ़िया, यह चैनल आपका है क्या भाई? चैनल सब, मतलब सब काम होता है भैया चैनल पे। हाँ, आप देखती हैं तो एक मतलब दो तीन चैनल सब ऐसे होता है, सब अलग अलग लोग मेहनत करते हैं।